घरे के एको काम न धंधा है, बोरा सोरा जहाँ तहाँ कुछ फेंक देइहैं। पानी। एक जने गइन पढ़े, निहोरी की लड़की भी है, न काम न काज। अरे, अरे। कुल सरवा हमारी कुल करा रहे होते। मामी जइहें, स्कूले जइहें तो वहाँ छिछोरापन करिहें, कौनो न कौनो, कोई कौनो न कौनो हमें कहानी सुनाई मिलबे करत है। करत है ना ललबी, हैं? एमए करे गए, पढ़े लिखे गए। समनिया कुल फेंकत है ये। फेंकी ना? हाँ, कुल, काहे के? कुल हमरे जिम्मा कुल थोपे हऊ, एक निहोरी लड़की पैदा करे बाटू, कहाँ जाई उ? उ तो स्कूले जाई ना पढ़े। स्कूले का बाय? तोरी की नहीं ये माटी धूरी बाय? नाम तो धरे हो छोटकी, हाँ? और काम तो कहीं ऐसा ना बहुत बड़ा बड़ा करे, कुल इज्जत चली जाई तोहार, समझू? चल, हमार बिटिया बड़ी नीक जाए। बड़ी नीक बाय। उ तो देखी तो कौन करम करत है नहीं घरा में, समझू? भेजे हो, ई बतावा, बिना दुपट्टा गब आया, अबे कौनो ऊंच नीच होई जाए, का करबू तब? करे हमार बिटिया तनी शरीफ बाय। बड़ी, बड़ी हमार शरीफ बिटिया बाय। का कहा थी तै? नहीं कही ना हम कुछ। का देखत है हमें हमार तनको तो बिटिया? अपन बा ना लाज शरम। हाँ? हमार बिटिया का देखी है तै? का देखी है? देखा तब तो पता चली ना बादे में का देखब। चल पता चली देखा। पता चली। एक तो बैठे बैठे सिर्फ खइहें बस, और लोला फरिहें इतना बड़ा। तोरे साथ मेरी गरज हो खियाओ। का भरे तोने कौन नौटंकी है ये? अकेले पाई हो तो कहबा करबू अब। ए! का? कौन नौटंकी भाई? देखा मोरे बिटिया के डर जावत बा। लड़की के अपने, हैं? कौन टाइम है? हैं? कुल लड़की चली आई, 5 बजे की स्कूल हो और 6 बजत बा। ऐसे करबा? अरे, ओवर टाइम क्लास ओकर चलत है। ओवर टाइम। एक बात, कुछ पता हो? कहीं ज्यादा ओवर टाइम न करे लगे, नहीं जान लगे, तोहार टाइम ही ऐसा खपत खपत हो गया, दौड़ते दौड़ते तोहार। अरे, मोरी माई, हे देखा, तो देखा। लंछन लगावत हमरे बिटिया के। ई तो मेरे बिटिया का कहा जी, देखा। अरे, मोरी माई, हाँ? माई, का भा तो हुई बेटा, तो ई कुल उठा उठा फेंकत है, ई कुल घरा में से कुल फेंकत है। अरे, हमार जियरा जर याद बा। करत करत ही कुल, हाँ, धान उतना बा, पीटई बा, अकेले हम केतना कुल करब? अरे, ओके हम समझाए बुझाए देत हई, आवे त तनी धी पुरिया काम करे, त तै ओकरे चक्कर में पड़ी हई। हाँ। अक्के बिटिया हमरे बा बहुत सही बा, संस्कार दे हई ओके। ट्यूशन लगाए हैं, ट्यूशन, ट्यूशन लगाए हैं। Over time, over time tuition में होता है। हाँ? हैं? पढ़ाई में ओवर टाइम लगावत है, ओवर टाइम करत बा। करे? दिहाड़ी रोज कटावत ऐसे है का? उ जात हो, रोज ऐसे आवत बा? नाहीं, रोज टाइम से आ जात रहल। अच्छा। आज पता नहीं काहे ना आवत आज है। पता नहीं, कई दाँव होई बा इससे। अरे, तू देखत है। नहीं देख। हाँ। तब निये ना देखत ही घरा होई के, कब आवत है नोन? ए, दोनों मिला शांत रहा रे, शांत रहा। अबे आवत हो तब अबे देखी हाँ, तो कुछ कहा जी, हमार फर्ज जौन रहा, ओके निभावत है। तू देखा फिर ओकरे बाद। अरे, कुछ का कहा सुझाव था ना वैसे। अरे, कौनो के लग भाग जाई। अरे, तो कवन भरोसा हो सकत, का करबा, देखत है इहाँ बैठे बैठे। चल, आवे त भाई, आई स्कूलो त पूछी त बहिनी कहाँ रहू, कहाँ रहू, समझाए बुझाए दे। ऐसे ना एथुआ कही जा तो फेंकत ही कुल सामान बाहर त फेंक देत है, आई धनवा नोत पिटाई पे करे। धनवा कौन दिक्कत, हम ही पिटाई दे, सतवा में लपिया पढ़त बा, एलएलबी करावत है ओके। एलएलबी करावत है, करावत ऐसा ना होते जाके एमए ओमए करे लागे, का करबा? हैं? अरे, शुभ शुभ बोल रे, तोर ननद है रे, वही माई घरा की इज्जतिया लेत बा, देख रे। अरे, ननद तो हमार इज्जत बचावे चाहिए, ननदिया के। देखा हुआ, देखा, देखा। सिखाए हैं, सिखाए हैं, देख ले हुआ, देखा हुआ, चाप दे तोरे पिछड़वा में। करे, कहाँ से आई रे? स्कूले से आवत है। अरे, स्कूले से आवत है, मार दी पिछवा धक्का रे, एकदम। अरे, मोरी माई, तोरे लाज शरम ना बताइए, कहाँ से बता रे, देख रे, देख। और देख, समझाए है, देखती का है, कुछ भी। मुंह अरे, ये देखत है। मैं कहत रहे, छोटकी साइकिल देवा, देवा दिया रेंजर। अरे, रेंजर देवा दे, आज देखत है, पीछे से हमरे टांगी दोनों बीचे में हलाई दे। ए, ननदो, टंगिया ना खोल के चलाए पावत है का? चलावे ना जानती साइकिल, तो मत ले जावा कर। ये तो ना लगवाए है, मन। देखा। कहाँ रही तो रुक। पूछ रहे, कहाँ रही? अब तक कहाँ रही? रोज पढ़ाई जात कहाँ रही बहिनी तू? स्कूले से आवत है। ना, स्कूले से समझ गया का? कौन टाइम है? कौन टाइम होता है? अरे, हम कहे मुँह बांधे है, जो स्कूले से आवत है, कौनो टाइम बेला होत है? ई छनछनात फनछनात बाय, कहीं कुकर्म तो ना करे जात है? कौन कहा? कौन कहा है? मम्मीवा, देखा मम्मीवा, मैं कहा था इन, हाँ? अच्छा, हम तो नहीं कह रहे हैं का? ये नहीं कहा पाए रहे। वो वैसन बाने हैं, मार पर तो जैसे कि क्यों देखे वाला है, फरमात है। चल ठीक बा, चल ले चल। घरे हैं तो मुँह बांधे हैं। साइकिल खड़ी कर। बाजारे, बाजारे में चलिए, कैसे करिए ऐसे? अगर हम ये कहे को ना, तो ई साइकिल हटाए के हमें छोटकी साइकिल दे। छोटकी साइकिल? तब का? ई साइकिल से चलाई ना पावत है, छोटकी साइकिल चलाई भी? अरे, वो चलाए ले भाई, मन बीड़ी कुड़ी बटबन करा। ये देखा, बिहान हम मेला, हाँ। जाना, जाके तस्ती वाली ले आ, साइकिल दे दे हमने। पढ़ाई लिखाई छोड़वाए दे, नियम से जे का, मनई के नहीं, जैसे लड़की कचुआ बा, वैसे जावा कर पढ़ के आराम से चुमार के चली आवा कर। और एकदम केहू के रास्ते में कोनो मिले तो बोला मत कर। बताइ देत हई। ज्यादा जिन बोला ना, खाना वाना ना देबे। खाना तो ही देख ले, खाना वाना ना दे। खाना वाना, ये बतिया बाय। अब कई बिटिया कुछ कहू ना सका। अबे कुछ कहि दे तो बूढ़ धस के मर जाए। हाँ। वो सिखावा पढ़ावा, वो सिखावा पढ़ावा। खाना खा रे, तोरे खाना ना खा, झगड़ा लड़ाई मत करे। लिया जरा। चला, चला खाना खा, चला। हाँ, खाना वाना खा, धान वान पीट के अथुआ करे रहो। धान वान पीटे, चला खाना खा। अरे काहे के जहर दे देती, मर गया। चिल्लात हमेशा। जब तक कसम से जहर दे देता, मर जा, खत्म हो। ए बाबूजी। हाँ। जात ही हम पढ़े, और साझे खाना बढ़िया बनाए रहो। जा, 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 अच्छे पढ़ाई करो, जा। जाती स्कूल में आई। जा बहिनी जा, खूब अच्छे से पढ़ा। आओ हो। जाती स्कूले। हाँ? स्कूले जाती। अरे रोज तो गोड़ ना रख के जात रही, आज कैसन भाव गोड़ रखे आई गई? हमके आशीर्वाद ले ली, बढ़िया से पढ़ी लिखी। अरे एकदम, एकदम जो है ना, जा, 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 कौनो बात ना, फर्स्ट क्लास एकदम पढ़ के एकदम टाइम से घरे चली आऊ ना। ठीक बा। धान वान पीटे के बा, वही रही मत जावा कर। अच्छा। आज भुनभुनात हूँ। हमसे धान पिटइबा त हम पढ़ब का? अच्छा, जे, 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 भाई पढ़ के आओ, जे। पक्का लड़की बा, का बताई? खाना खाई है, बढ़िया, बढ़िया ऑर्डर दे हैं भौजी, भौजी, सही बढ़िया, बढ़िया खाना बनाए दे, खाना खाई। बाप रे। अरे, स्कूलवा में कुछ बा खाई, हमेशा करत है, तीसरे चौथे रोज लेट आई। आज पीछा करब नानी के, देखी, इनकर कुल ने दूध के दूध, पानी पानी न कइ देहे ने, और हमहीं करे के होई। जब से यारवा हाथ बप मनवा भटके, दिन प दिन दुनो लटके। चला, हाँ, चला रे, हाँ, चला, चला। जीना मरना है सब अब तेरे नाल में। यह कुल करे आवा सुनानी, आवा तू आज बाहर हम न। अरे राम राम। अरे बाबू थक गया का? परीक्षा उरीक्षा सही गया पेपर? हाँ, एकदम बहुत बढ़िया है। हाँ? बहुत बढ़िया से। पास मार के का है? एकदम पास हो गया। पास हो जाबी ने? हाँ। नाक ए न कटवाई। बाबू, हाँ। नाक एकदम न कटे, जौन हिसाब से परीक्षा लिखा थी। अरे, बिटिया केकर है, हाँ, करैला दादा के। केकर है? हाँ। मामी जाए, जाए वहाँ स्कूले जाए के बाहर तो चली गई है यार। मोरी, मोरी माई, अरे हैं? फिर का हुआ है, बात हम देखे हैं अपने अखिया से। हाँ? अपने अखिया से देखे हैं। अरे राम रे राम, हैं? इतनी सीधी हमार बिटिया गाय के नाही सीधी गाय के बा। सीधी बा। तै इनका निकलवाओ कपिया, देखा का लिखे हैं इन्हें। हैं? कौन पढ़ाई आज के डेट में करे? एन कौन पकाव पढ़े हैं जौन हमार कपिया देखी? अच्छा, तो ई बताओ पहले, तो हमरे ऊपर सवाल उठावत है ना? मैं बसवरिया ओरी का करत रही जाते? कौन बसवरिया? कमन बस देखा बाबू, कहाँ देखा है? बसवारी? करे सही बात है, जो नहीं कहत बे, त पढ़ाई जात है कि जात है, मतलब मैरिज करत है? सही सही बताओ आज। ससुर है, तोहे पढ़ाए बिटा सरवा कर्जा रिनिया, गाड़ी पसीना मुँहे में चला जात बा। वह देखत है, वह धान काट के आ गया है भाई दोपहरिया में जाए के। ए बाबू, जाना से कौन गाना चलत रहा है? कौन गाना? गाना चलत रहा कि मुहवा ओढ़नी से बांध के न अइहा ये जाना। अरे चिन्हई में देर होई हो। हमारी बिटिया के तनी बदनामी करे। अरे हे, बुढ़िया। अरे हे, ए, चुप रह। बदमाशिनिया तही, बदमाशिनिया तही करत ही। अरे, चुप रहो। जवन एन, जवन कुकर्म करत ही जाए जाए ने, जान ला कि घरे के पूरा सत्यानाश कई नहीं है, पूरा डुबाई नहीं है। ई का सोच के हमें कहत है इस तरह, बतावा? का इनके पास कौनो सबूत बा? बता, पूछा, जौन हमें इस तरह कहत है। कहत बा, कौनो सबूत बा? स्कूलवा में पता चल जाई कौन सबूत बा। परीक्षा रहा आज। सही सही बताओ, तै पढ़ाई जात हई कि तै जात ही सिर्फ मजा लेवे जात हई बस? अब इतना देखत है। पढ़ाई लिखाई कुल खत्म होते, घरे में बैठ, रोटी ये कुल बना, रोटी बना, गोबर पाथ। कहत रहे बियाह कई ना हुआ, बियाह कई ना हुआ, लेकिन इनकर कुकर्म ऐसे इनकरे काहे से हमार पढ़ाई छुड़वा देबा? हाँ? इनकी काहे से पढ़ाई छुड़वा देबा? अरे पढ़ाइया छुड़वा दे, तो पढ़ाई ना जाती, तोर गलत रास्ते कौनो साथे भाग पढ़ाई जाबी, तो कैसे के मुंह दिखाई हम? एक इनके काहे मान गया? समझ सकत है, हम जानत है कि इन का करत, इन का ना, तबे हम देखा निगाह रखे बा। तबे पीछे पीछे कर रही, ई पूरा दिन आज यह तोरे पीछे पीछे लाग बा तोरे ही, तोरे पीछे पीछे कर रही, तोने दोनों मिला देखा, तोरे चक्कर में कोनो काम धंधा ना करे, पीटे ना है कि पीटे ना पीटे है। धान वान कुल हम काट के लेके आवत है, यहो कर रही बुढ़िया, साथे कर रही, धान वान कटवाए के आवत है। अरे हम ना रही हो, कोनो दूसर रही होई। ए, नाही कौनो दूसर, तै सही सही बताओ, ऐसे अगर सुना पहले, अगर हम रही होई, तो हमें पकड़े होतिन काहे? माई से बताओ अपने, कौनो से प्यार वार करत ही? तोर शादी बियाह करवाई दी, या तो जमाना चलत बा। अरे, हम पढ़ाई करत ही, अरे, काहे करब? ए बहिनी, सीधे सीधे बताए दे, का इज्जतिया लेबू? जौन लड़कवा रहा तोरे सथवा, ओही सथवा बियाह करवाए दी, चली जा अपने घरे, समझू? और नाक जिन डुबावा बाऊ हमरे। ऐसे हमें कहिए हैं? ऐसे का कहिए जे तोर जवन जात ही बेल बॉटम पहिर के, उ बतावा, सुपारी पहिर के जात ही। ड्रेस है, स्कूली ड्रेस है? स्कूली ड्रेस है, मैक्सी पहिर के जात है स्कूल में, तो मैक्सी पहिर के जात है, ओढ़नी बांध के जात है। जौन देहे है पहिरे, उहन पहिरे। अब बैग लेके चलत है यार, अथुआ वाला। हाँ। जवन देहे है, काम खरीदे है ना। नहीं रे, कपड़ा उपड़ा ना बा, कापी ओपी ले बे कुल। बाऊ, ये देखा, ये देखा, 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 देखा। ये देखा। ई का है रे? मंगलसूत्र? है। अरे, हम रास्ता में पाए रहे। अरे, पाई है, तोके दहेज से मंगलसूत्रवा पहिराए दे, तोसे पहले बियाह कैले, तोसे उतरे गले में डाल के। ई मंगलसूत्र ना है। का है? ई चैन है, पाए रहे रास्ता में। तो सही सही बताओ, अपने माई से बताओ, का प्रॉब्लम है, का दिक्कत है? बियाह करे चाहत है कि ना करे चाहत है? कहा है कि अपने बाऊ से हम पैसा चुरा चुरा लेके आए से तोके कुल देइत है। अच्छा, लड़कवा कहत रहा? और का? अरे मोरी माई, माई है कुल जात कुल अच्छनी करे, हे भगवान, हमार तो इज्जत ले लेई। इनकर पढ़ाई छोड़वाए दे। और पढ़ाई अब ना जाई, आज के बाद पढ़ाई मत जाई। ऐसन कुछ ना हो, हम सोचे पास हो सो अब ओकरे बाद तो लोग के अरे बताई। तू मामी, तू कहाँ पास होत हो और तू कहाँ जाके लिखत पढ़त हो, कुल हम देखे हैं। ठीक है? सही बताओ कि कौन लड़किया है, कहाँ का है, कौन जात बिरादरी है, तो ओकर अरे जात बिरादरी मत देखा, हाँ। जात बिरादरी देखबा तो तब तो बहुत लेट हो जाई। जहाँ जैसे भी टाका भिड़ा बेकर ना कोई सटाई दे। सटाई दे? और बियाहवा कराई दे बे। हाँ, बियाहवा कराई दे। कौन है रे? कौन है? बतावे के पड़ी? हाँ, बताई दे तू। उनका नाम कल्लू है। कल्लू? हाँ। कल्लू, ओ हो हो, कल्लू से प्यार करत ही। त मतलब कितना दिन से चलत बा कल्लू के प्यार? ज्यादा ना, एक महीना। अब भाई, एक महीना बाबा? एक महीना में चुम्मा तक बात चली गई। अरे बाप रे बाप, चुम्मा? हाँ। छी, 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 अरे का सुनाई पड़त रे। हमें शर्म, हमें खुद बोले शर्म आई कि बाबू, लेकिन हम का करी, बताओ, का नहीं करी? हाँ। ये हमें दे दे, और जा, हम बताए दे कुल एड्रेस, अपन मत तय कराए, अब जाते हैं। ये कहाँ पर है बाबू तो से? बाहर फूट फेंक बा। तोरे चलते पूरा इज्जत लेवे चाहत बा। अब ओकर बियाह, बिहान के बिहान जाबे, उ कलुआ मलुआ घरे जा, बिहान के बिहान हम ले चलो मंदिर में कर बियाह कर दे। समझी? देवे कुछ ना। पता करा। जब पता करा बियाह करा। पता करा बियाह करा। ये कुछ कहता सिखाओ, जो के बिटिया रहा, तेकर का मतलब है, जोन है उड़ी बदरे में? साइकिल दइहे, रेंजर, रेंजर चलाइए, साइकिल। रेंजर चलाइए। तो तोहार अखिया फूटल रहा, ना देखत रहे। अरे मरी माई, सियान होई के पढ़त रही तब हमार अखिया फूटी रही, बैठी और गरंत बियाहवा कई दे होई तब। सियान होई के भाई। चला, जहाँ से वो बच्चा बच्चा वही चला, वो देखा। चला, वही कह दे, वही घरे। ए बाबू जा, बाबू लेट जिन करा, एकदम लेट जिन करा, निकल जा, तुरंत जा, जा। अब एकदम जा, वही घरे कलुआ। अब मर मीठा एकदम जिन ले जा। मंगनी पर पिया। हाँ, मर मीठा जिन ले जा, कुछ मर मीठा कुछ ना, कुछ देब ना। हाँ। सीधा मंदिर में जा और माला फूल लेके पंडित से बस पहिरवाए का ओकर बियाह करवाए दे। हाँ, हाँ। नहीं कोनो के साथे भाग पर आई जाई सथवा। हमारी इज्जत और चली जाई। अभी टाइम बा। चला, अभी टाइम बा, चला। इंतजार करके।